आज जात हई भाई लड़की देखे, अगर पसंद आए के यही लगनी में भाई हमहूँ पार होइ जाए। महतारी जैसे जैसे बताए हैं वैसे वैसे कुल पूछब। अगर उन झटर झटर कुल बता लिहिन, जवाब दे लिहिन, तब तो जान ल पार हौ। यही लगनी मऊ निपट गया। चलत हई भाई, जवन होए देखब, चल गई देखे। आज कौनो लड़के के देखे ही आवे के कहे हन हमका। देखा, पसंद आइ जाइत है, वैसे तो आइ जाए के चाहे सदिये, तबे हमें दूसरे से करवइया रहे, पता नाहीं के का कहत हन, लिया ही आवत हन। ऐसन ऐसन प्रश्न करब ना, रिटर्न चला जइहें। चला चली देखी, स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात में आए। लड़किया ये आवत है, लगत बा स्टैंडर्ड है, लेकिन बैठे। तोहीं हऊ का? हाँ, हम ही है। आओ बैठा। बैठा। No, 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 no. अरे थोड़ा फरकवा में बैठ तू ना, का सटी चली आवत? अरे लगे बैठत तो बाबू, कैसन डर डरात है, जैसे लगा कोरोना चलत है। कोरोना ना चलत बा भाई, कुछ दिक्कतें होइ जाए त। कौन दिक्कत हो जाए? आजकल जमाना चलत है, दूर दूर ना। और बतावा, कहाँ से हो तू? हम तो यूपी से है, तू कहाँ से है? हम तो उत्तराखंड से है। चला, यूपी पहले उत्तराखंड भाई रहा। अच्छा। हाँ। और बतावा? और ठीक बा, का करत है? मतलब हम का करी थे? हाँ, वैसे पढ़ाई उढ़ाई का करत है? वैसे तो हमार पढ़ाई सढ़ाई कुछ ना है, वैसे भैंस चराई थे। भैंस? हाँ। का इतना सोचत हऊ? बच जा ठेला, कुछ ना सोचत ना है। 80-80 हजार के एक एक जाथिन। 80,000 के एक एक जाथिन? तोहार बाबू उतना नौकरियो में न पाई। गिने हा का 80,000? अरे बेची त हरदम। हमें तो लागत आहकत हर सलिए निकरत हिन दुई भैंस। हमें तो लागत 80,000 खाली केहू सुन ले हा, बड़े मन हंस बतावत हा। नाही, ऐसन कौनो बात ना हो। 80,000 की एक भैंस बेच देत ही, वाटस घूमा। अच्छा, जैसे सीसी उसी मिल जाए। सुना, छोड़ा ओके कुल, बतावा हमें पहले जौन जौन पूछी हूँ। हाँ, बतावा, का कुछ बस सीसी उसी मिल जात 80,000 में? सीसी 70 वाली चढ़बे करत रोज। अच्छा। शाम को 70 वाली मिलना फिक्स। और ई बतावा तू। का पूछे? अरे वो दुनिया चलत बा, हमरो चले। सीसी न चले, जिए कैसे दुनिया? चलो ठीक, थोड़ा रखा और पी लीजिए। हाँ। और ई बतावा, कमी तो ना हो ना सीसी पीसी? सीसी पीसी चले ना? अब भाई बाद में बताई हम, जब मैं और कुल समझ लेब तब। हाँ। और ई बतावा, तू का करत हो? हम तो पढ़ी थे। अरे का करत हो? पढ़ाई में तो बड़ी पढ़ाई होत, बताओ का करत हो? जब तू पढ़े ना आए है तो जानबे न करबा। अरे बतावा, एमए बीए लिए दिए साफ कुल जानी थे, एमए बीए फाइनल, बतावा कुछ हम समझ ले मम्मा। हम बीएससी करी थे। अच्छा, मतलब एक टिकिया वाला गोल गोल बनाए ले तू। जाया केहू से अपने दोस्तों से पूछ ली है बीएससी क्या है। अरे चल, हम कुल पूछब, छोड़ा पढ़ाई धढ़ाई, छोड़ा सारी का है पढ़ाई लिखाई। अरे बनाए ले तू कि ना? रोटी? हाँ, मेन पॉइंट बा वही का हुआ। आज के सबकरे घरे के सबके यह जरूरी बा। हाँ, जब तक मिले ना तब तक जाई न मुँह में। तोहरे घरे नौकर ओकर ना लागन का? आई तो गई लड़की लाइन पे। हाँ। बतावा, हमरे घरे हाँ, तो बनाई तो ले आई थे, लेकिन तोहरे घरे नौकर ओकर ना हन का? कैसे पहले में रोटिये पूछे, दुनिया पढ़ाई लिखाई पूछे, अरे, हम खुदे दूसरे घरे नौकरी करी, का बताई? तबेला खोले हा, दूसरे घरे नौकरी करत है। हाँ, दूसरे घरे नौकरी हो हमारे। तो बज्जर ठेठ लागत है, के तोहसे शादी करे? अरे तू का हऊ? तू का हऊ? हमहू ठेठ लागत है। और का? पढ़त लिखत है, तोहन ठेठ देख, हम ठेठ ठीक नहीं बोलत है। हाँ, और बतावा, और कुछ बतावा, सुनावा। क्या और आपको बताएं हम? आपको ठेठ दिख रहे हैं। बात तो है कुछ गड़बड़ है। हम सोचे आप गांव के हैं तो गांव जैसा ही बोले। और मतलब सही रहा तू ना? क्या सही रहते हैं? अरे मतलब ये कुल तो ना हो ना? हाँ। चला तब तो पास हो, हमें तू अब बतावा हमरे बारे में तोहार का ख्याल हो? कैसन जुतवा तो नहीं पहन के आए हैं? जुतवा उतवा, ई तो कुल हमरे गाँव के रिवाज हो कि एकदम भैया जा चौचक जा। बिना जूता और स्लीपर के चले हम कहीं, ऐसा कहीं जाया जाता है? मिले कैसे? आपसे कौन शादी करेगा? आप इस तरह से आए हैं। शादी कुछ मिठाई उठाई लेके आए हैं, बस पर रगड़बू का कुछ? शादी त हम्मे देख के करबू कि जुतवा पहनबू, एमा रगड़बू कुछ, हाँ? नंगे पाँव आज के जमाने में कोई चलता है? हाँ, हमरे गाँव के ये रिवाज है, हमरे पूरा खानदान के रिवाज है। तोहरे में ना चलत, हम का करी? और बतावा कुल हाली। अब आपको मैं पढ़ी लिखी लगने लगी? ना, ये गंवारे बुझात हो। हमरी नाईं बोली ना पावत हो, तो कैसे पढ़ा लिखा मानी? हमरी नाईं बोल के दिखावा अंग्रेजी, जैसे बोलत है, ऐसे बोला झाड़ के। आपकी अंग्रेजी है? हाँ। अच्छा। जैसे में टोपी ओपी लगाए है? अरे, ई टोपी ओपी हमार, यह एक रिवाज है हमरे यहाँ। जहाँ भी जाए एकदम टनटनाए के जाए, टोपी ओपी लगाए के। देखी रचिए, बार ओर झरि के का? तोहसे के बियाह करे, तोहार त कुल बरवा झर के बाटे। तोहसे के बियाह करे, तोहार बार कुल झर के। आइया देखे, हमें पसंद करबा? एप्पा का लोढ़ा लेके सनबू का? जेकरे पैसा रहत ना, ओकर झरत है, सबकर ना ये झरत। दूसरे घर नौकरी के तोहरे पैसा हो। हाँ, 80-80 हजरवा जवन भेजे है ना, वही चिनाटी को देख ले। हम तो कहीं कतहूँ ऑफिस ऑफिस में बैठत होबा फर्स्ट क्लास, तू तो भैंस चरावे वाला मिल गया। हाँ, तू चला साथे साथे हमरे चराऊ, 80 हजार तो होंगे दे। नहीं, तू हमें पसंद नहीं है। हाँ, 80 हजार ले लेबू तो फिर हमें भैंस चरावे वाला ना चाहे, तो हमें पसंद ना है। हाँ, तो समझ गए तोहार। No, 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 no. चक्कर उक्कर चल रहा है। आई लाइन पाऊ अब की ये, लेकिन घुमावत रहू कब से? बज्जर पागल बाड़े। चला, जा तू अपने घरे जा, हम बाबू से अपने माई से बतियाई ले। माई लड़की जवन भेजे रहू ना, पास ना भई, जा। पिए हुए है का, इतना डगमगात है? नहीं, पिए हुए ना है, जा। हाँ। जा, समझ में आए कि तोहार कुल कहानी। तब यही तोहार टोपी ले जाए क्या? हाँ, ले जा, ले जा, ले जा। अच्छा। अरे, हमार बेइज्जती हो जाए डगरिया में, दे, दे। अरे, कह दे, अब लड़के भाई ही देहे से। दे, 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 दे। अरे, जब हमरे तोरे कोनो बीच रही ना, तो हमार टोपी दे, हमहू चली, अपने चली, जानी गई। मिठाई उठाई कुछ लियाई ना है, टोपिए ले जाई। नहीं, नहीं, तू रहे दे। चला, तू अपन दे, हमें चली, हमहू चली। नहीं, हम टोपी देब ना, चला, बाय। बाय, जा।